20 मिनट होइ गए तोका पोतत। देवाल नहीं पोत सकत, ओंठ पोतत में बैठी है तू, आए? हाँ, तो का करते हैं, राम राम, कोनो जरूरी है, तेज तेज काम करी। और सब सामान काम वाला चाहे भूलिन जाओ, लेकिन ई मेकअप वाला ना भूलबू। दिमाग खराब करे यार। एप्पल फोन लई है ई सहूरे पे। ओ गाड़ी जा पोता है का? एको काज अबे छूट ना है ढंग से। का हो भैया? का होता है हियाँ हो? तोसी का मतलब है, हम सब यहाँ पे काम करते हैं, जा। ए, घर हमारे है यार। का है? नहीं, रउआ गाँव वाले क्या? कहत ही, सुनते हैं? हाँ, हाँ, सुनत है। जितना मालिक रहत हन, कौनो न कौनो त्योहार के अपने नौकर के गिफ्ट देत हन। हाँ। तब की दीपावली आवत है। तो का करी, रोक दी फिर जिन आवे? नाहीं, हम नाहीं कहत ही। तो? तू हमका कौनो न कौनो गिफ्ट दे देवा करे ना। यह देखा, आखिर फंस गयो ना अपने बातन में। आखिर साबित होई कि हमारे नौकरानी नहीं हो ना। अरे नौकरानी नाहीं। नौकरानी न हो तबे गिफ्ट दे मांगत या। तू ही तो कह दिया सब मालिक अपने नौकर गिफ्ट देते हैं, हम तोका गिफ्ट देबे तो तू नौकरानी तो भऊ। नाही, कुछ और समझ के ना दे सकते, हम तो गर्लफ्रेंड रही तो नौकरी समझ के देबा। का चाहिए तोका, ई बतावा। एप्पल फोन चाहिए। कब हुआ? औकात से ज्यादा बड़ा सपना देख लियो तू। औकात से बड़ा ना, तू भी हमका कभो गिफ्ट ना दीन है, और एक दे देबा कुछ हो ना जाए। चला ठीक है, दे देब तोका हम एप्पल फोन, लेकिन ना एक काम करा। का? तू जा घरे, घरे से अनौछा बांध के हमका तिराहे पे मिला। काहे अनौछा बांध के, काहे? अनौछा लेहे आओ, तू बताओ तो अनौछा बांध के आओ, बताई। हमारे पास एक जुगाड़ है ना, और बाकी हम जुगाड़ करते ही तोका एप्पल फोन मिले तो मिले। ठीक। चाहे कि ना है? हाँ, चाहे। जौन कहते जाओ, कहीं करा बताई। ठीक है। तिराहे पे मिला हमका। केहू है भैया? माई, भौजी आवत। का भैया? कहती भौजी साफ करवाई ला, पोत देबे। भैया, घर सफाई करावे तो हमार हिम्मत ना आया है वही। का भवा? हम तोहका ना करे क्या? हम सब करब ना, हिम्मत के बात ही ना आया हूँ। अच्छा, ई बात यह है। हाँ, हम ना साफ करवाब तोसी। पैसा कितना लेत है? पैसा हिसाब से जौन होए, दे दो दिहाड़ी के हिसाब से। चलो ठीक है, साफ कर दम, लगती रहो, केहू आई जा सफाई कराई दे घरे के। ठीक है, पोतबो करी थे हम। चलो ठीक है। ठीक है, चल हमरा घरे ते तू पोत दे। चला। जा पानी लेके आओ नलका से। पानी उनी तू ना लेके पाया है। ला, पानी लाई दही। ई पानी लाए या तू? हाँ। एका छिड़के क्या है, पोता ही क्या है? पोते के हमसे जितना है उतना पानी लेके आई थी। हाथ का अथी, पहले काई छोड़ावत ही, पोता है। ठीक है। हाँ, जाना छूट गया है। पोता तही। हमारे पोता क्या है? तुम तो क्या काई छोड़ाते हो, ओकरे बाद पोता? काई छोड़ावत ही, एमन पोत दे, फूल जाए, उ छूट जाए, कहिया? हमरे नहीं लागा कुछ जौन पोतत गया तू हमरे। हाँ, तो जो हमरे पोता से और नहीं, नहीं, का करे, हमका लिया का, ई सब काम करवावे। हाँ, तो देख ले, लड़का कैसे काम करत रहत हैं, समझू कि नहीं? ऐसन काम अब आसान नहीं होता है। ए भैया, ई बतावा कि यही है जौन तू दू जने झगड़वा करता है? हमार होए वाली मेहरारू है। मतलब बिना बियाह के तू इनका लेके टहरता है? भौजी, इनका गिफ्ट चाहिए, एप्पल वाला फोन। अच्छा, मतलब बियाह के पहले ये फोन मांगी हुई, कहे बा चला कमाई ली, एक्स्ट्रा कमाई चले आए। एक्स्ट्रा नहीं, हाँ। इनका चाहिए ना, तो वही हम इनका लाई सिखावे, इनहू करिए कुछ, कुछ हमहू करब, कमा के देब इनका। तोरे घरे के मनई जानता हूँ, तू घरे गा, मतलब सफाई उफाई करे कुछ? नहीं। तो है बतिया समझ के हम जान गए। तो मेहरारू नहीं है, तो गर्लफ्रेंड हुई है ना? हाँ। हाँ, समझ गए। और देखे सफाई करे भाई तो ये मतलब जाले वाला साफ करा, काई नोई घरे के सफाई जिन कइ दहा। मतलब पैसा कौड़ी गहना गीठी के। भौजी चोर ना है, हम इज्जत से कमाए तो जाब लइके। हाँ, बस उहे ठीक है। इनके कौनो सहूर नहीं तो इनसे बियाह करबे। हाँ, तब ई लड़का वाला का हमरे थोड़ी आए। हाँ, बस ये लड़का करत हैं, लड़की तो करती नहीं। अच्छा भैया, लड़त जिन जा, जल्दी जल्दी पताई कर दे, फिर जइए हमहू, मतलब और कतो जाए का ना, तू सब यहीं जुटा रहबे तो हमहू जाए ना पाउब फिर। ठीक है, उस तरह काबू हम कौन लड़का से कौनो कमी नहीं है, मतलब कि हाँ, ते कम लड़का का मानो। जहाँ इहाँ छोड़ाई, इहाँ कराए, इहाँ पे ना छोड़ाई, फोला छुटबो ना करे इहाँ। 20 मिनट होइ गया तोका पोतत। देवाल नहीं पोत सकत, ओंठ पोतत पे बैठी है तू, आए? हाँ, तो का करते हैं, राम राम कोनो जरूरी है, तेज काम करी। और सब सामान काम वाला चाहे भूलिन जाऊ, लेकिन ई मेकअप वाला ना भूलबू। दिमाग खराब करे यार। एप्पल फोन लइहे ई सहूरे पे। ओ गादी जाए पोता है का? एको काई अबे छूट ना है ढंग से। का हो भैया? का होता है हियाँ हो? तोसी का मतलब है, हम सब यहाँ पे काम करते हैं, जा। ए, घर तो हमारा यार। का है? नहीं, रउआ गौना वाले के? ये तो एक जनी भौजी है, उनका ही अट्टे। अरे, तो भौजी है, तो भौजी के मन से दूना ना का? अच्छा, हाँ। तो? तो? साफ करते हैं हम। अरे, तो यार, कहाँ? कहीं रगड़ दे, रगड़त हुए फिर अब पुताई हुई है। का बाटे? ई सब का करावत है तू हियाँ? अरे घरे के सफाई करावत है, तू तो कुछ करबे ना, तोहरे बस का कुछ है नहीं। अरे मेहरारू तू हो, तोका घरे के सफाई करे के चाही, तो हाँ, हम घरे के सफाई करी? उहो के देख ला, मेहरारू ताई आवा घरे के साफ सफाई करे, ठीक बा? एक बात बताई, ढेर अपन दिमाग न अड़ावा करा, समझू ना है? दिमाग अड़ावा ना जात, दिमाग लगावा जात, ठीक बा कि नहीं? हाँ, तो तू अड़ावा तू दिमाग। मतलब 400 रुपया हम लेबराना पावत है दिहाड़ी, और चली है तू हियाँ का दे घर साफ करावे, ई सब स्वयं कर सकत हूँ। हाँ, तो 400 रुपया पावत है ना, 300 इनका दे दिन दे, 100 रुपया बचे एक दिन के, बाकी तो रोज के बचे इनके बा। बैठे न बैठे न यार, मोटाई जी आज बाटू ही। बाबू बड़े लेके टाटी भात खाए के खाए, बस ये मोटाई, ये काम करे जा तो शरीर सुधारा। यही बरे कही तो तनिक साफ सफाई घरे कराए जा करा, साथे हम कराए लेब, हमरे बस का के लाइन बताए देत ही। एक बात बताई, जैसे तोहरे माई यहाँ तोहरे बाबू से काम करावत हैं, घरे के साफ सफाई ना, हमरे वो भगवान ना दे यहाँ का, तो हम कहाँ चल करब तली घरे के सफाई कराओ। तू ज्यादा बोलता है, अभी हो जान ला, सबके सामने माँ बेइज्जती करता है ना। का बेइज्जती करती, जौन चीज सही है, उस बतावत आई सब हम। बहुत सही आटा है, दे इनके सबका दिहड़िया अच्छा जाए। बतावत नहीं, 400 रुपया हम दिहाड़ी के कोनो तरह पैसा कमाई, ओकरे बाद हियाँ आई घर सफाई कराई, दूसरे के दे दी हम। हाँ, धान कटता है, हुआँ खेते में धान काटी हम कि हियाँ घर साफ सफाई करी, बतावता दिवाली आवे वाली है। हाँ, ला, ऐसा लगता है धान के एक महीना के ठेका हो गया है, तो हमें पड़ी रहबू। अरे, उठा माने इसका टावे खो तो ठेका ना हो गया है तो। पैसा हमार सब दे दे, ओकरे बाद तुसे लड़ा। अरे, हियाँ पैसे दे जाती है तो भैंसा ना दे जाती है, ठीक है? जबान संभाल के बोला भैया, मेहरारू है हमार। अरे, मेहरारू है तो का करे, जा, दे दइए का? परछन करे भी ना। ले भैया, ठीक है ना? ये तो 300 है बस। हाँ, 300 तो एक दिन के दिहाड़ी होए तो गए, कहे रहा दिहाड़ी भर के दे दू बस। दुई जने आई ना। अरे तो तू पाँच जने के लेके आवत, का करबे, 300-300 लेबे यार। 250-250 देबे करे कम से कम। अरे इनका जब से आए हैं आधा टाइम तो इनके मेकअप पोते में चला जाता है। इनका हम दिहाड़ी वाड़ी इनको 100 रुपया दे तो हर 200 आते हैं। हाँ तो भाई यार, इतना सारा पोते ही तो। हाँ, उठो पोते हैं, हुक ले ले दिहाड़ी तू। चला, ले ले, इतने बहुत है। बतावा, ये सारे हम 8 घंटा का काम करे, 400 रुपया पाए, यहाँ 1 घंटा का 300 रुपया लग चला जाता है। अरे जाए दो, एक ही दिन लग जाता है, रोज ना ले जाएंगे का, घर साफ हो गया अच्छे से। चला। नमस्ते भैया। नमस्ते। कहते भैया घर साफ करे, साफ कराए ले। नहीं यार, हमारा घर तो एकदम साफ है। भैया साफ करा रहा, दिवाली के समय आया है, कुछ खर्चा वर्चा हमको मिल जाए। तो एक काम करा ना। का? जैसे हमारे सरिये साफ करे के, साफ कर देबे। हाँ, कर दे भैया। चला ठीक है, ये सरिया साफ करे गया फिर। होइ जे। ये तोरे सथवा है? हाँ, हाँ। ये का करती? ये पोताई करती। चला ठीक है, तू सरिया साफ करो, ऐसे तनी देखा भैंसी पिछवाड़े में गोबरो लागे, वो साफ कर दे, हैं? का बात करता है यार तू? का बात यार, सफाई करता हवे, का था खर्चा बर्चा मिल जाए दीपावली, अब ना करे खुद बताए दे फिर। कह देते हैं। आओ चलो तुम हमरे साथ में। कहाँ हो, कहाँ लिया जाता? ये पोताई काम करती ना। हाँ। तो हम नहाए चलते, तनी हमरे साबुन पोत देइहैं। आवा। ए, ये साबुन पोताई वाला काम नहीं। अबे यार, अबे कहा पोताई करती है, अब साबुन तनी पोत देइहैं ना हमरे कुल। भैया यार, घरे के पोताई करती यार, पानी लेके ओका एकदम साफ करती। तो चलो, हमका माइल छोड़ा दे, नहीं तो हमका नहवाई दे। अरे नहीं यार, इम काम करा लेंगे, चल हमारे साथ तू चला। हमारा मेहरारू है, कैसे? ये सरिया और इम काम करवाया हमसे। जा फिर काम करा।